बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, कहाँ हैं? आओ, आओ, दखिनहा आओ, भीतरे चली आओ। और कहो जिज्जी, का हाल बा? ठीक बा दखिनहा, और आपन बताओ। और एक बात बताओ, उ ऐसैया पाई झिनकुआ लेके गए रहा, कहत रहा कि जौन है दखिनहा नाई बाटी घरा, तो लड़कवन से कहि आयन है, लड़कवे बताइन? हाँ जिज्जी, हाँ, जैसे पहुँचन तैसे लड़कवे बताइन कि बड़की अम्मा के यहाँ आइस बाय, जौन है घर भरे कह बाय, जा बहुत जरूरी है। तो तैसे जैसे सुनन तैसे भागी चली आयन जुरते, हम कहन चली कुछ कराए धराए ली। ठीक ही हूँ दखिनहा, चली आऊँ, सही में हियाँ बहुत काम बा, हम अकेले कुल करत करत थक जाब। वह देख जिनी है, देखो कब नहीं धनिया बिचारत ही, लेकिन अबहीं तक नहीं बिचार भई, उनके तो जैसे हथवा नहीं चलत बा। अब ज्यादा आदमी के व्यवस्था है नहीं, बस खाली 11 बाभन और अपन भाई पटीदार हैं बस। तो बहनी उतना करे जितना कह ले जाए, बाद में यहाँ हंसी हसारो ना हुए। पंचायत करत ही कि खाना बनावत ही, हैं? अब होई भर सराज। देखो झिनकू के बप्पा, तू तो बोले भर ना, तोहरे बोले पता नहीं काहे दहिया भर हमार जात है बरी। अरे दहिया बरी तोहर काहे न जाए, हम सहिए बोलित है, तो सही बोले तो दहिया बरी जाबे करी। सराध करत ही। अरे सराध नहीं, खाली बस एक ठो देखावे करतिन कि चार आदमी देखें कि हाँ तू सराध करत ही। और जब तक जिंदा रहे दादा और माई हमार, तब तक तू जौन है उनके जीव का नरक बलाए रही। रोज संझा सुबेरे ठाने रहत रही कुछ ना कुछ। तोहरे तो सारा दिन पता नहीं रहत रहा कहाँ बाटे हो। अकेले हम का का करे, तो उन्हें देखी तोरे दादा माई कहिए कि जौन है घर के काम करे। जब तक जिंदा रहे, तब तक सोझे मुँहे बात नाई करत रही। आवाज सराध करत ही। अरे तोहरे नाई, सबका इहे हाल है। जितना जने हैं, सबका इहे हाल है, इहे काम है। जीते पहिया न दादा के पूछिहे, न माई के पूछिहे। और मरे के बाद वहिया जौन है, उ सराध करिहे। चार आदमी देखावे करतिन कि हम बहुत मोहाइत है अपने दादा के हियाँ। देखो, कहो तो करी और कहो ना करी, दादा और माई तोहार रहे, हमार नाई रहे। ठीक है, अब चुपाई मार के हम जाब बैठ कुलिहार उहार धई के, फिर आपन किहो जौन मर्जी कही तौन। चुपाई मारो जिज्जी, इनके सबका इहे हाल रहत है। का बताई दखिनहा, जीव कच्चा हो गया है इनसे हमार, जिंदगी हमार बर्बाद हो गई हियाँ, जो हम दादा हमार बियाह कर दिहिन। बिना करकच के इनके हियाँ कौनो काम होत भर नाई। दीपावली भय, होली भय, चाहे जौन त्योहार भय, कौनो त्योहारे कहिया जौन है, सुख से तो जौन है अनाज नाई करे के मिलत। बिना ये करकच कइ देहे, छोड़िहे भर नाई। करकच हम नाई, करकच तू करत ही। जिंदा रहे तो बस भोजियो, और मरे के बाद में यहाँ सराध के जौन है, ये पहर करकच कइ के जौन है, वो करत ही। अरे तू कम नाई हो। हे महामाई परे जाए, हेलो तू करो जौन करे को, ठीक है, हम जाइत बा यहाँ से। अब हमसे जौन है कुछ कहे वहे ना, एक बात कहे नहीं रहो, जस तोहार मन कहे तस बनवाओ और खवाओ, ठीक है, अब हम जाइत बा। ना रिसिया जिज्जी, चुपाई मार के काम करो, इन्हें बरबरात है, इन्हें बरबराए दो, इनके बरबराए के है काम है, इनके और कोनो काम तो है नहीं, तू अपन काम करो। चला जात है कि नहीं यहाँ से तू? चला जाओ संध्या में है ना, अब हम चली जाए यहाँ से, ठीक है, अब कुल तो करे धरो तू, अपन संभालो। ठीक है महाराज, ठीक है, हम जाइत बा, तू करो जौन करत है।